पता न का करत रहा, नहीं, काम ढंग से ना करे देते। का बाबू साहब, का बोला? हमार जूता निकार पहले। ये देख, जूता निकार के और लेके जो चौधरी के घरे बियाह हुआ आज। अच्छा। ओकरे बिटिया के। अच्छा। ओकरे घरे पहुँचा के आओ। अच्छा, ठीक बाबू साहब। ले जो। ले जाए बाबू साहब? हाँ, हाँ, ले जो। चौधरी के यहाँ बतावत है ना? हाँ, हाँ, चौधरी बा बिटिया के बियाह हुआ। अच्छा, अच्छा बाबू। हाँ, वो ले जो। ए भैया, चला देखिए यार, बाबा के यहाँ शादी हो, का व्यवस्था बा, का का ना। कुछ दिन में लगन धरा दिया हो। पालागी बाबा। भैया, खुश रहो। अरे बैठो भैया। बैठो। चलो ठीक, बैठो, बैठो। और का हाल चाल बा? ठीक बा भैया। और यहाँ के हाल चाल ठीक बा, अपन बतावा। अपनो हाल चाल ठीक बा, हमके चली बाबा की शादी हो, व्यवस्था व्यवस्था का का बा, कैसे का ना हो, देखा जाए रही। भैया, कुल व्यवस्था सही बा। और बबरती लगा दे है। अच्छा, अच्छा। और खाना पीना की व्यवस्था होत बनल बा। और खाली आप लोग के इंतजार बा आवे के। अरे चला, हम सब तो बटवे के ही ना, कोनो दिक्कत ना हो। इहाँ तो हम चला है, समय से हमके चली देखी घरे का व्यवस्था का ना हो। भैया, बढ़िया किया। कहो बाबा, कहत रहे नेवता उता गहूँ भेजवाए उठावे कि ना? हाँ भैया, नेवता सब भेजवा देना। नहीं भेजवाई बा ना तो सब बुरा मान जाई, कहीं नेवता ना आई जौन होए। नाव भेजे है। अच्छा, अच्छा। हाँ, नहीं, नहीं, नेवता के छूटे न पावे, गाँव देश वाली बात हो भाई, जौन होए। इहे त घरा है, बैठत बाटे सब जने। सरवा हम भ्रमण कइने है, वही गाँव की घर रहा यहाँ। बबुआ साहब सीधा एक दई हम ना बता दे कहाँ घर बा। अरे बाबू साहेब, जूता आई है। भैया, का हाल चाल बा? बा, एकदम ठीक ठाक बाटे है। अच्छा। बाबू साहब आपन जूता भिजवा दे हैं। अच्छा, अच्छा। ठीक बा ना? हाँ। अब हम जात है। जाबा? हाँ। अब पानी उनी पी ले। ना, पानी उनी ना पिए, अब हम चलत है, वही पानी उनी पिए। जय राम। चल, जय राम। कहो दादा। हाँ भैया। हमरे एक बात समझ में ना आवत, जूता कैसन भेजवाया है न जौन? अरे बचवा, हमरे गाँव के परंपरा हउवे, कौनो कार्यक्रम परत है ना, ये जुतवे पठवत है। हाँ? हमरे गाँव के बड़कवा है, उनकर हमसे इज्जत करी है। हे दादा, इज्जत जाए तेल लेवे, ये परंपरा रही तब रही, बहुत दिन होइ गवा। अब हमें सबका आजादी मिल गई बा, अब संविधान के तहत काम हो, ऐसे होए होए ना। अरे नाही बचवा, ऐसन जिन करा। नाही दादा, भैया सही कहत हैं। दादा, आज अपने खिए कार्यक्रम हो, एका निपट जाए कायदे से। जब उनके खिए कार्यक्रम पड़े, तो सब पूरा गाँव वाले मिल के चला जाए और उनके दुआरे जूता निकाल के अपने घरे लौट आवा जाए। हाँ भैया, सही कहत है। अरे बचवा, चला जौन तुसे कहबा, वह हो जाए भाई। हे बचवा। बाबा। तनी जा देखा, ठीक है, दे ये खनवा वनवा ठीक ठाक बनत है कि नाहीं? अब तनी देखभाल करा और ये जाके। चला बाबा, ठीक हो जात। कहो यार। हाँ। आज जमींदार साहब के यहाँ गोदभराई हो। हाँ। चला चौधरी से मिल लिया जाए। हाँ, हाँ। ओकरे बाद जौन जैसे उन प्रोग्राम में जूता भेजवावत हैं, वैसे सेम सेम जूता उनके खिए भेजवावा जाए। हाँ भैया, तू सही कहा था। चौधरी से चला मिला जाए, ठीक है? चला ठीक भैया, चला चौधरी साहब से कहिए। पालागी बाबा। पालागी। जिया, जिया बच्चा, जिया, बैठा जा भैया, बैठा, बैठा। बैठा। बैठा जा। कहो बाबा। हाँ। कहत रहे बियाहवा ठीक से बीत गया रहा कि ना? हाँ, हाँ भैया, बड़े आराम से बीत गया है। चला ठीक हो। हाँ, कौनो दिक्कत ना है। हे बाबा। हाँ भैया। आपन सब कार्यक्रम अच्छे से बीत गया और बाबू साहब की आज गोदभराई हो लड़की के उनके ने। हाँ, तब सब चला, गाँव वाले सब मिल के चला जौन हवे, और जैसे वन जूता भेजवाए रहे, वैसे हमहू सब चली, जूता उनके दुआरे निकाल के तब आवा जाए जौन। हाँ भैया, हाँ। हाँ, चलो ठीक बा। ए बचवा, चला जब पूरा गाँव भर सब लिया चला। चला हम बुलावत ही फटाक। चलो, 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 बुलाई। बुलाओ सबके लिए चला। हाँ। ए बिट्टी, राधा। यहाँ आवा। आवत है। ए बिटिया। हाँ पापा। देखा, आज तोहार गोद भराई हो गई। अच्छा। जानू? हाँ। अब मम्मी तोहार बान आए, खतम होइ गई बा, भौजी हैं, जानू? हाँ, हाँ। जाए के अपने भौजी से मिल के तय खूब सिंगार उंगार बढ़िया से मेकअप वेकअप कर के लिहू। ठीक, ठीक। हाँ, मेहमान लोग आवते होइहीं। ठीक। ठीक बा ना? ठीक। ये देखा, हाँ। खाना वाना के दिक्कत ना आई बे। अच्छा। बावर्ची लगाए है, खाना वाना बनत बा। अच्छा, अच्छा। हाँ, एकर कौनो प्रॉब्लम ना आई बे, जा तू तैयारी करा। ठीक। जाना बाबा? हाँ। सब जूता निकार चला गए, चला मौसा, चला जूता निकार चली। चला, ठीक बा। हाँ। चल। जैसे इन कहे रहन बाबा ना, वैसे आज हम सब कहे है। बहुत बढ़िया। इनके मन को होई गए बाबा, समझ में आयो नहीं। इनके जवाब पत्थर है। अरे घबरा जिन, अगर वहाँ व्यवस्था ना होए तो हम बेगी में नहीं ले आई, दारू मिले, आई जरूर। और देखुआरी हबै कि छेना ओना मिले का ना, उसने घबरात जिन जा। ये घर और लजात जिन जा, खात जाया, काहे से कि बाबू साहेब घर है। चला, कैसे पहुँच गए? हाँ। अरे, मेहमान लोग आ गए। बाबू साहेब, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। बैठे। बैठे थे। और हाल चाल बतावा बाबू साहेब। कुल ठीक है बा भैया। ए रिखे, यहाँ आवा। का बाबू साहेब? अरे पगला, मेहमान आए हैं, दौड़ दौड़ पानी वानी लियाओ जो। को बाबू साहेब, जूता चप्पल इतना देखात बा, मनई एक्कौ देखात ही नाहीं हन, का बात बा? अरे भैया, बाटेन मनइया, यही एहर वहर टहरत घूमत ही, आ जही मनई बाटेन। नाही बाबू साहेब, इतना जूता चप्पल देखात बा, एक्कौ मनई देखात नाहीं हन। हम सामाजिक मनई है, समाज अटेंडेंस करे है, ई रिश्ता हमें मंजूर वंजूर नाहीं ना। हम सबे जात है घरे, अपने बिटिया के बियाह और कतौ कइ दा। चलत जाओ। का बा पापा? अरे बिटिया, कुछ कहे लायक बतिये ना बाटे। बाबू साहब, पनिया। अरे पनिया धर, धर पनिया यहाँ आओ। मिठवा कहाँ धरी? अरे घर में धर के। घरे में? घर में धर के आओ। का बाबू साहब, कुल कहाँ कहाँ रिश्तेदार आए? अरे का बताई, ई चौधरीवा के चौधरियाना हउवे, समझे? अच्छा। पूरा जूता चप्पल निकलवाए के आ कुल मनई बुलाए लिहेस। गाड़ी निकाल त, ए बिट्टी। हाँ बाबू। कपड़ा हमारे रखवा लिया होते, आज ओकर हम चौधरियाना निकाल लेबै। बाबू साहब, बड़ा पानी बा। अरे मौसम सरवा गड़बड़ाइ गइ बा की? चौधरी साहब। का हो? अरे उतरा, आई गया। आ गया करी, हाँ? हाँ, वाह, बैठे तो बात चौधरी। हाँ, वाह। अरे बाबू साहब, जय राम जी की। बैठे, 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 बैठे भैया। का रे चौधरीवा। हाँ बाबू साहब। ई कवन तै नवा तरीका अपनाए है? कौन नया तरीका भैया? बुलाओ कुली गाँव वालन, बुलाओ, पहले बुलाओ। गाँव वालन को बुलाई? बुलाओ कुलिन के। ठीक बा बाबू साहब, हम जाते हैं, बुलाई के आओ सबकी। जो बुला लिया। ए बचवा, रुक, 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 रुक। का बा बाबा? बाबू साहब आए हैं, सब बुलावत हैं। अच्छा, चला, देखा, देखा, चला था। उतरो। चला आवा। कहो बाबा। हाँ बचवा। का कुछ कहत रहन का? नहीं कहे ना, चला देखिए का कहत हैं। चला, देखिए थे। हे बाबू साहेब, का करबा, पूरा गउँवा बोलवाइ के। हम से बाटी जौन का जो कहा। का रे चौधरीवा, ई काली काली लवंडी लिया के चेतरा कर यहाँ है। ओ बाबू साहेब, कौन गलती भई आज वन सब बोलवाया है? का रे भाई, गलती ते पूछत है? हमरे घरे रहा गोदभराई, हम पूरा इलाका में न्योता भेजवाए देहे, और तोहन जाए के जवन हउए हमरे दुआरे जूतन के चला घरे, रिश्ता बात टूट गया। ए बाबू साहब, जब हम सब न्योतो भेजवाइत है, तो हूँ तो जूतो ही भेजवावत है ना। का कहे? का रे ते काली के लवंडी हमसे जबान लड़ावत है? ई हमरे घरे के परंपरा है। हमार आजा बाबा जब रहेन, तो शादी बियाह कौनो कार्यक्रम गाँव में पड़े, जूता भेजवाए दें। उहे परंपरा हम आजो निभाइत है कि जवन शादी बियाह पड़े, हम आपन जूता भेजवाए देइत है। हे बाबू साहब, जब तोहार परंपरा रही तब रही जौन हो, आज टाइम आजादी मिल गई, संविधान के तहत काम होता है। अगर तू हमार इज्जत जैसे करबा, हम तोहार वैसे इज्जत करब जौन होवे। तू हमरे खियाँ अइबा जाबा, हम तोहरे खियाँ आइब जाब। ओहो, बात सही है। अब संविधान के तहत काम होए, अब वो परंपरा फरंपरा चल नहीं पाए। हे चौधरी, हाँ, बैठे, बोलो। बैठे, बैठे, बैठे जा, बैठे जा। हे चौधरी। हाँ, बोलो, बाबू साहब। देखा, हमहूँ परंपरा के ऊपर आइए। हाँ। अब आजादी आई बाटे। हाँ। संविधान के तहत सब काम होत बा। बिल्कुल, है ना? बिल्कुल। अब जवन गलती हमसे भई, आप बुजुर्ग हैं, हम क्षमा मांगत हई। ठीक। हमरे यहाँ कौनो कार्यक्रम पड़े, आप सबका आवे के बा। बिल्कुल। क्यों आप सब हाँ, ठीक, ठीक, ठीक। अब आप सबके यहाँ कौनो काम पड़े, हम स्वयं आई। ठीक, ठीक। ठीक बा ना? ठीक, ठीक। अब जाई? जा। चला हो। हाँ, बाबू साहब।